Who are you? How are you? अरे, ये तो हू हू करता है, कावा हू हू। हाँ सरदार जी। मार, मारे। डेरवावत है साहेब तोका। मार, खींच खींच के सधिया जाए। एक तो ये लोग हमें आए नहीं लेने के लिए। अब बताओ, इतने दिन बाद मैं गांव आया हूँ, किधर को जाऊँ, मुझे समझ में नहीं आ रहा है। ये जंगल जंगल है, किधर से रास्ता है, मुझे पता ही नहीं है। इतने दिन बाद मैं गांव आया, मुझे पता नहीं किधर को जाऊँ। ये लोग आए नहीं मुझे स्टेशन लेने के लिए। मतलब बताओ, ये कोई बात है? सरदार जी, सरदार जी, सरदार जी। बीड़ी सिंह, खबरी लाल आए? हाँ साहेब। अबे ना आए। हाँ, अबे नहीं आए। सरदार जी। हाँ। अबे नहीं आए। ए, कहाँ मरि गया बाटे? एक तो इससे दीपावली के समय में जेबा खाली होइ गया है, अबे तक कोनो खबर नहीं आई है कहीं। हाँ सरदार जी। पता करा, कहाँ पड़ा है वो? और नहीं, दरोगा बहुत टाइट होइ गया है हियाँ का बहिन। हाँ सरदार। और पकड़ ले तो बहुत मारे और बेकार कइ दे ओका। सूचना ना मिल पावा करे फिर। ठीक है सरदार। और नहीं चली सारे का आज पहुँची थाने तक। हाँ सरदार जी। हाँ, पता करा, कारतूस लावे बे चले के बा, कारतूस कम होइ गए हैं। ठीक है सरदार जी। हाँ, पता करा। बीड़ी सिंह। हाँ सरदार जी। पता करा कहाँ बाटे खबरी लाल। बीड़ी सिंह। हाँ सरदार जी। अरे, काट और खटिया उटिया की व्यवस्था करते हैं यार, कतौ पहुँच के सोए लीन जात, आज कई दिन होइ गया है जागत। अरे सरदार जी। हाँ? ए जंगलों में कहाँ खटिया मिली? कौनो सारे के लूट लावा जाए के। मैं अरे दो चार गोली खराब होए और का होए, न देंगे सीधे देंगे ना। हाँ सरदार जी। अब व्यवस्था कीन जाए। लेकिन सरदार जी, ऐसे तोका छोड़ के जात तो कौनो तोका पकड़ न लइ जाए। हाँ, यो बात चला ठीक है, रहा जा फिर व्यवस्था हो जावे जा खबरी लाल का। हाँ सरदार जी। खबरी लाल आ गया तो फिर ओकर बाद व्यवस्था कीन जाए। सरदार जी। हाँ। खबरी लाल आई गए। हाँ, तो आज कुछ अच्छी खबर हुई। हाँ सरदार। सरदार जी, सरदार सिंह, सरदार चूतिया सिंह, एठी परदेसी आवत है। परदेसी आवत है? हाँ। अरे लेहे बा माल पानी? हाँ, हाँ। अरे तब तो आज गठे। बस रे, गठे। दीपावली बहुत जान ले, अब की टुटवारा भा है। हाँ सरदार जी। बुलावा, इकट्ठा करा सबका। चलो भैया, चलो लो। बुलावा। सब आ गए सरदार जी। का कहता है सरदार जी? अरे अपने सब साथी लोग के सब बुलावत है, अब खबरी लाल है, अब इनके भाई रुपदा ज्यादा है। हाँ, ठीक है। अब भाई माल पानी तो नहीं लाके देत ही। हाँ सरदार। सब जुगाड़े नहीं करत ही। चला ठीक है, चला। चला खबरी। चलो सरदार जी। खबरी लाल। हाँ सरदार जी। पक्की खबर यह है ना? पक्की है खबर। जनात रहन भाई, वो टोपी ओपी लगाए रहन सर। जनात रहन है? हाँ। जनात तू भाई तो गोरू। ये बतावा कहाँ रहा अबे ताई तू? ससुरारी करे है ना? हाँ, टाइम करे सरदार जी। अबे तो दिमाग नहीं काम करत बा। तो कहाँ रहन, कुछ जानकारी यहाँ है कोनो जगह पर? सरदार जी, वही पुला जो सीढ़िया नहीं, ऊपर से उतरत रहन है। वही पर उतरत रहन है? हाँ। बीड़ी सिंह। हाँ सरदार जी। देखा जानकारी ला कहाँ बा ऊ? ठीक है सरदार जी। हाँ, जानकारी ला चली जा, नहीं रे। हाँ जी। कोनो भरोसा नहीं, ससुरारी से आवत है, सलमनी से मिलके। हाँ सरदार जी, कहीं करे बस। हाँ, तो बस तनिके में सब काम कर गया तू। कुछ करे तो नहीं हो ना? नहीं सरदार जी। हाँ, कौन भरोसा? खबरी लाल हा ना, यही बरे। हाँ सरदार जी, परदेसी आवत है। परदेसी आवत है? हाँ सरदार जी। ठीक है, आवा, आवा, चली जाए। आइए। चला सरदार जी, वही पुले से उतरत है नीचे सीढ़ी की। ठीक है, चला। चलो। एकदम तैनात रहत जाया। हाँ सरदार जी। हाँ, और आरी बगल देखे रहा। हाँ सरदार जी। हाँ, नहीं आजकल जान ला पुलिसो बहुत चौकन्ना होइ गया है। हाँ सरदार जी। आज मिले माल पानी ढंग से। हाँ सरदार जी, लेकिन बात ये है। हाँ। इनका सबका भाई दे दीजिए, हम तो 50-50 हो जाएंगे। का दे देबे इनके सबका? अरे मतलब जूता चप्पल जो बचे, उहे दे दीन जाए और 50-50 हो चले होए। सरदार जी। ई का बा सरदार जी? अरे कुछ नहीं, अब खबरी लाल है, इनका दे दीन जाए थोड़ा बड़ा वही से। सरदार जी। हाँ। कल हमार रात में हमार चड्ढी फट गए। चड्ढी फाट के? हमका चड्ढी चाहिए। का करबे ओकर चड्ढी? का नंगे जाए का ऊ? तो हमसे का करे के है? जाई नंगा जाए, जाई जैसे जाए। हमरा चड्ढी लेबे जरूर। हमका चड्ढी चाहिए, कल रात कहीं फाट गए, पता नहीं कैसे। कतौ करे है का रतिया की? नाही सरदार जी, फाट गए। अच्छा, चला वैसन फाट के होई। सरदार जी। हाँ। हमका ओकर जूता चाही। अब का ये जूता पहने है कि नहीं पहने है जूता वो? पहने होए तो लाई लेब, ना पहने होए तो ना लेब। हाँ, चला ठीक है, ई बात सही है। हाँ, चला। सरदार जी, इनसे पूछा कै जूता लिंग है? कै जूता चाही? अरे गोड़े में पहने खातिर सरदार जी। अरे उहे दो चाहिए। हम कहे हो सका लई जमा हो और केहू का। सरदार जी। हाँ। हमहू के चाही कपड़ा ओकर। कहो, कहो चड्ढी ले ले, यहाँ तू कपड़ा ले ले बे। का ओका एकदम नंगे बाबा कह देबे का? हम कुछ ना जानी, हमका जाए के बाराती। चला ले ला, होए जौन होए, हम तो चोर चंडाल हवे, यही हमार तो कौन दिक्कत है। हाँ, हम ले। चाहे वो रहे, चाहे जिन रहे, उससे का दिक्कत है? सरदार जी। हाँ, का भा? हम ओका बैग लेब। का करबा बैग? हमार मेहरारू लेब। का करे मेहरारू बैगिया? अरे, उ नैहरे जात ना। हाँ। साड़ी वगैरह वगैरह रखे को ना, ओका दिक्कत होता। साड़ी वगैरह वगैरह? साड़ी तो ठीक है, वगैरह का भाई? अरे साहेब, हम तोका बतावत है, तू ना जनब्या, ओके जो अंदर की चीज हो, ओका हमें रखे। अंदर की चीज? अरे सरदार, तार बियाह भवे ना, तू का जाना? पता नहीं के नाम रख दी तार डाकू चूतिया सिंह। ए, इतनी गोली मारा पछवारे, खोखा बिना वाले करोड़पति बन जाइए। सरदार जी। बतावे आया कहानी। रहा दा, रहा दा, अपने ग्रुप के आदमी है। सरदार जी, रहा द्या। 936 मेहरारू हमें लगे आवत ही। ठीक है सरदार जी, चला। चला नहीं। मेहरारू सरदार जी मौक दे दे। चला नहीं, भाग जाए उ। हाँ, वह मौका आ जाते सरदार जी। सरदार जी, तो का बात है? पूछी? एक बात नहीं, दो बात पूछा। सरदार जी, तुहार नाम के रख दिया चूतिया? हमार चूतिया ना? हाँ सरदार जी। अरे पहले हम बहुत डपोर रहे हैं। अच्छा। तो यही बरे हमार सब चूतिया कहत रहे हैं। हाँ। और अब जो ना है हम ये डाकू, हाँ सरदार जी। अब चूतिया डाकू सिंह कहे लागे। 80 कोस दूर तक। हाँ सरदार जी। अरे इतने बड़े बड़े बच्चा। हाँ। नाम खाली सुन लेत ही सुसु हो जात है कि डाकू चूतिया सिंह आवता। अच्छा सरदार जी। अबे का जाना, अबे नई भर्ती तो है बा। हाँ। कुछ दिन रह लेबे तो जान लेबे चूतिया डाकू सिंह का चीज है। ठीक है सरदार जी, चलो। हाँ, चलो। चलो, नहीं निकल गया। हाँ, चला, बिल्कुल चलो। देखा तारी बगल चला। रास्ता तो है यार। हाँ सरदार जी। ऐसा करा, सब कुछ जगह जगह छिप जा, आवत है। हाँ सरदार जी। हाँ, फटाफट जगह जगह छिपा सब। और जे हुआँ लुकाई जा, और जे हुआँ लुकाई जा। हाँ सरदार जी। और जे आगे खड़ा रहा हुआँ, और जे जाके पाछे में लुका रहा। अच्छा सरदार जी। हाँ, सबको अपने जगह पर एडजस्ट हुआ। भाग के जाए ना पावे कोनो। हाँ सरदार जी। लुका जल्दी जल्दी जगह जगह पर। वह आवत है। तो हियाँ का करता है बे? जो लुका जा। हियाँ का पछो पछो लुकाता है? लुका हुआँ जल्दी जाई। सरदार जी, तुम तो काम रे पीछे लुकाई जा। अरे तो हमरे पिछवा जिन लुका, हमहू लुका। हम उधर लुकाई जाई। हाँ, लुकाई जा, का तो लुकाई जा। जल्दी छिप जा। का बताऊं, मुझे गांव आना ही नहीं चाहिए था, मुझे वहीं ठीक था, मैं वहीं रहता। बोले गांव आ जाओ, बताओ मैं गांव आया इस जंगल में, किधर से जाऊं? अरे, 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 आप लोग डोगी दौड़ा रहा है का? ऐसे क्यों दौड़ रहे हो? डोगी दौड़ा रहा है का? सरदार जी, ई डोगी का बा? डोगी? हाँ। ऐसे क्यों दौड़ रहे हो आप लोग? मेरे कहा रहे सब कहूँ गधा, गधा ही रह गया। काहे लिए दौड़ रहे हो? यही बरे कहत रहे कि अबकी तोका सब रिटायर कइ के हम पढ़ा लिखा लइके आई थी। का जान ले। ए, तै जानत है डॉगी का बा? पता नहीं यार। तू जानत है? नहीं यार, हमका पता नहीं है। तू जानत है नहीं। एगो का लूटबे, लूटबे कि डोगी हेरत हा हियाँ? Who are you? How are you? अरे, ये तो हू हू करता है, कावा हू हू। हाँ सरदार जी। मार, मारे। डेरवावत है साहेब तोका। मार, खींच खींच के सोझियाइए। तो जाना भाई, कौन सा ले भाई? हाँ सरदार जी, शूट कर दिया की? नहीं, महाराज जी, हाँ। महाराज जी, महाराज जी, महाराज जी। अरे मार देबे तो पता नहीं कहाँ कैसे जाता है। सही बात। सामान वैसे ही लूट ले बस। बस, हाँ, सरदार जी। सरदार, बात करा। सही से बात करा करा। ई हू हू ना करा करा हियाँ आइके। आप लोग मुझे क्यों मार रहे हो? रविंद्र जी का हाउस किधर है? का हो? हाँ सरदार जी। हमरे तोरे रहते हुए ही कहाँ चोर आइ गया नवन रविंद्र जी का? नो, नो, हम चोर नहीं हैं। हमका लागत अपने इलाका में नया चोर आया, भैंस चोर आया रविंद्र जी का। चोर नहीं है, क्यों मार रहे हो मेरे को? हटो, मेरे को जाने दो, हटो, हटो। रुक। तो टर्राता आयो। सरदार जी, लूट ली जा जौन होए। सरदार, फिर मारी। छोड़ के बैग छोड़, छोड़ बैग छोड़ ले। ए, चलो, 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 चलो। ये प्लास्टिक के बंदूक मुझे दिखा के डराओ मत, ठीक है? मैं बहुत देखता हूँ शहर में, ठीक है? दिखा दे इसको ओरिजिनल क्या चीज है। प्लास्टिक चीज है, इसको डराओ मत। देख। का वो निकल के पिछवाड़ा कहीं? अरे यार, डराई गया मतलब। ए, मैं नहीं दूंगा, मैं नहीं दूंगा। दे भाई। छोड़ यार भाई, जल्दी यार। मार उड़ जाए। नहीं दूंगा मैं। नहीं, नहीं, मुझे मत मारो, मुझे मत मारो, मत मारो। रे, ऐसे मिस होई गए। पता नहीं सरदार जी। चेक कर, चेक कर। गोली नहीं ना? नहीं। का हम ही इनका उड़ा दे। नहीं, नहीं, है गोली सबके पास। सरदार जी, कहाँ गोली कैसे चुक गई? गोली नहीं है। सरदार जी, तो चुक गई का गोली? सरदार जी बताई, दिवलिया दिन ना सारी गोलियां हम दीन दे गए। लाओ अपन गोली दे तो। दुए ठे हमार गोली बची, हम ना देबै। अरे दे कमारी भाई, लूटी। नहीं, हम ना देब अपन। एहो के चुकी है। ला, तो ले लो। हमहू ना देब, हमरो दुइये ठिया है। हर काज नहीं का करिए गोली। ला तो गोली दे। हम ना देब लोड गोली, हम ना। ऐसा करा, बंदूक जिसने एक नाम करा, मार मार के बैग छोड़ ला। भैया, बाहर बैठी चला। हाँ। ऐसे बहुत लागत किया। मारा ना दे तो। अमरीलाल, हाँ, तू हाथ साफ करा। सरदार जी, हाँ। सब तो लूट ली। हाँ। कहता था कि इज्जतिया लूट ली। इज्जतिया, इज्जतिया का लूट गया, मेहरारू थोड़ी आ हुआ। हाँ, सरदार जी। भैया पाया? हाँ, हाँ। चला, बस लेके भाग चला। सरदार जी। मनई आवता। चला, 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 भाग चला, भाग चला यहाँ। चला। ए, जल्दी।